चला, चली दीदी खियाँ चलती है ना। चला। हाँ, चला दीदी खियाँ चलते, देखा इंतजार बहुत जोर से करत होइहैं। अरे दीदी तो गुल्लर हो जइहैं एकदम से यार, अपने से देख के खुश हो गई एकदम से। चला, चला, चली जाए ना, चला, चला, चली जाए। चला। वो देखा दीदी एकदम गुल्लर हो गई है बहन। दीदी भाई जर जइहैं, देखो पहले। हाँ? देखो भाई जर जइहैं। अरे ऐसी बात ना, देखी दीदी जर ना जइहैं। एकदम से वही एकदम देखो खुशी के मारे झूमे लगी। खुशी के मारे जर जइहैं, देखो पनियो के न पूछिए भाई, चला। ए भैया इधर से आवा हो, नहीं दीदी खियाँ जाए के खुशी में। चला देखा, वैसे दीदी से मिल लीन जाए, ज्योति यहाँ मिल लीन जाए, सबसे मिल लीन जाए, राम जुहार होइ जाए। पूछिए तो ठीक है बहिनी, ना पूछिए तो आपे घर तो बनई बा, अपने घरे लौटिया हो, ऐसे कौनो बात ना है भाई। नहीं, ठीक है, लेकिन बहिन यही इतना तो देखे के बात करबे करिए, पूछबे करिए, ऐसे ना है कि न पूछिए। बहिनी के ममता बहुत बड़ा होत है। समझत यार नहीं?